एक जने हमार भाई है, अबे तक सोते होइहैं सरऊ। गोहूँ काटे के पड़ा बा, बाबू चिल्लात हैं, जा गोहूँ काटत जा। कहो, सबेरे से तू उठा हा, अबे तक भूसइये भरता हा? तब का करी? अरे बाबू तोका बोलाए हैं, जा बाजार से दरेती खरीद के लियावा, गोहूँ काटे के बा। काहे, हमरे गर्जी है का गेहूं काटे के? तू कह सकत है, जा तू काटा, हम गेहूं काटे ना जाबे। अब भाई खाए क होए ना, तो 15 रोटी लेके बैठ जाबा टाठी में, आ करे बिना ना ता गांड फाटत है। अरे अबे तक तो गए नाही। इन्हें भेजबा बाबू, तबे तो हम जाई गेहुआ काटे। का मैं इन्हें कल्ले काटे जाई का? ई सार बार बार हमरे परसन थापी करत रहत है। तै जाऊ, आवत बा दरेती लइके। नहीं बाबू, ऐसा ना होए, जब ये ना जाइहैं तो हमहू ना जाबे, ये ना काटे जाइहैं हमहू ना जाबे। चला जा, नहीं मारत मारत गाड़ी के बाहर झाड़ लेब। बाबू, हम तोहार सम्मान करत ही, हम चला जात ही, लेकिन ई सार तोहार सम्मान ना करत। सरऊ गाड़ी के बार बचावे चला जाता, कहता बाबू के सम्मान करी थी।